हेलो, हाँ अम्मा, भले हू? हाँ, हमहू ठीक अही। का हमार हाल चाल पूछती है? तब तो घर दुआर देखू निक के, कहू बिटिया कइ देता तार शादी बियाह, खुश रहबू। संगमरमर पत्थर लाग है, महल में जाती है, एका नाय देखू कि उनके घर में का है, का नाय है। अब खाए बिना ही पत्थर हम खाई, खाए बिना मरत ही। हाँ, अरे का बनाए है कि बनवाए है किचन, ओमे लगवाए है पत्थर, बताओ, हमें चूल्हा बारे लाए ही, 3 दिन से पत्थरे देखत ही हम, काउ खाई? अब चलते हैं जुआर देखित, कहूँ अब चूल्हा बारी सहूर नाइन हमरे, कहूँ बारी तोरी थी चूल्हा। हाँ, एमे घर में चूल्हा बार है, बस 2 दिन में करिया होइ जाए, बार देबै तौ। हेलो, हाँ, हाँ, तू का कहत गया? 25,000 पत्थर लगवाए हैं, अब 500 रुपये की लकड़ी, ओमे बार देब करिया होइ जाए ना, तो हमका जिए ना दे। तब तो कहो बहुत नीक घर दुआर है बिटिया, चला शादी बियाह कर देते, खुशी रहबू। चला ठीक है अम्मा, रखत है, चलते चूल्हा कहूँ जुगाड़ देखित बारी थी, ना तो खाए बरे मर जाब। हाँ ठीक है, चला ठीक है। चली देखी गंगुआ का करता है, एका कहे रहे भैया तनी हमार सरसों पिटवाई ले, हाय नहीं कहा, ए कहाँ गा हो? ए चूल्हा त बनाई लेन, लेकिन अम्मा हमरे कहत रहे लवारा कैसे जात, लवारी कैसे? चली देखी। ए गंगुआ! हाँ बाबू। ए कहाँ का गंगुआ दुल्हन? पता ना बाबू, हित रहन गयन काज ने कहाँ। ए हमार पियरा काटे के कहे रहा। हाँ? आए तोका पियरा के परा है, हमार देखत हा खाना हमरे किया ना बनता है। का गैसिया खत्म हो गया? कहाँ गैस मिलता है बाबू, तू जानता है गैस वैस मिलता ना, बहुत देश है। में पूरा हाहाकार मच गया बा, गैस सिलेंडर उलेंडर क्यों नहीं पावता है? कुछ ना मिलता है। हाँ। का बाबू, का चबाए परा है? अरे दुल्हन ले कच्चा चना पाए आवत रहे उसे नचोड़ ली नहीं से। हाँ। कहत है ओका भेज तू हमरे किया। अच्छा बाबू, एक बात पूछी? अरे बिल्कुल पूछ रे। का ये कैसे एक लवारा जात है, अरे कैसे? पगली तोका इहो नहीं पता बा का रे? ना। ऐसे पेनिया पे ऐसे अगवा से लपेट ले। बस हाँ। इतना ही? और का? अगिया बार ले। और पहले का लवार ले ने? हाँ, पहले लवार ले, अच्छा। लवार ले तो करे बाद काम करे। अच्छा। आवत भेजते हैं। ठीक है बाबू। ठीक है। चला बाबू। ऊपर ही पाथ ले, गोबर ओबर पाथे सीख ले। ठीक है बाबू। अड़ाई दे। ऐसे ऐसे करू। कैसे? अच्छा, ऐसे। चले, आज खिचड़ी न बनाओ। लवार लेता हूँ। एमे अब कैसे खिचड़ी बने? लवाए तो लवार देन, अब तो एमे खिचड़ी में पूरा माटी माटी होइ जाए। जाए दे, तबे बूढ़ पुरनिया तबे सब मजबूत रहनी है, खाए से खाए खाए के बताए रहे। अब सब तो होइ गया, अब आग कैसे बारी, आगो बारी सहूर ना है ना। चलते लगाई थी बात। अरे राम रे, ये मर जावे, इतना धुआं होता है कि। अरे मोरी माई हो, अरे आग लाग बा, जल्दी जाए गंगू भैया के बताई। का रे? अरे काका, जय राम। अरे तोहरे घरे गा रहे हम। तो का बा? दुल्हनिया चूल्हा पे खाना बनवे जात रही। अरे ससुर सरसोईया हमार काट दे। काट देब काका बे, असल बात आज 3 दिन से भाग, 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 भाग लाइन लगावत है गैस। अच्छा, गैस सिलेंडरवा हाँ। पे जन काल हम, जात का रे? हाँ, काल हमरे साथे धोखा होइ गया काका। का? गए हम साला गैस सिलेंडर पे लाइन लगाए। हो। आ गैस वाला मालिक इतना चालाक रहना है, इतना चालाक रहना, जब हमार नंबर आए, एक लड़की के धक्का मरवाए के हमका छेड़खानी में साथ भेजवा दिया। तेरी के। ये कवन यार है? हट। हाँ? के आई? ई सरवा ओकर छोकइया के बेटौना लागत है रे। हाँ, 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 हाँ। जवन कहन के बाबू बतावत रहे ना। हाँ। एकर साथे कहानी भा है। अरे सारे चनवा उचारे कहाँ रे? हाँ? एक पगलाई ना के बा। पगलाई का कहा जानते हैं? जब से गैस बंद पा भारत देश में, हाँ, हाँ, हाँ। कम मिलेला, हाँ। गैस उहुआ ना खत्म भाई, एकर गैस नीचे से बंद हो जाए, एकर गैस दिमाग के चढ़ी है, हाँ, तो पागल। अरे, ए रे, पियरवा कटबे कि नहीं रे? काट देब काका भियान, हाँ। काट देब भाई। पक्का ना? पक्का एकदम। जा ससुर घरे खाना बनवा ले रे, दुल्हनिया ठीक है। बनवतिया है। ठीक है काका, ठीक है रे। ठीक है, ठीक है। हाँ। ये 7 दिन भी बैठे रहा तो लोग खबर नहीं आता रे। चली देखी। तू हियाँ आ, तोरे घर में आग लाग बा। का बात के? एकदम धुआं धुआं गूंजत बा। सारे भाग, धुआं का बता। ओ, अरे, होते। चल, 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 चल। पानी ले। अरे, तू पहले लगा रहा। का बताई यार, एक मरही का। भाग, सारे जल्दी आ। पानी मार, पानी मार एकदम। अरे, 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 पानी लाओ। ऐसे धुआं। कौन है रे भगवती गाड़े, तोहका माई खाई नदी गाड़े, मारत है कुल पा देखा था पानी। एस इतना निक मेकअप करे, देखा पूरा मारे नाश कर दे, धुआं देखात। आवत जा भगवती गाड़ू हरन, कहाँ गया? अरे मोरे माँ, हमार अँखिया फूट गया बा। कौन रहा भगवती गाड़ा पानी कुल डाल दे? देखा था हमरे खिचड़ी में कुल पानी पानी, तो चूल्हा तना मिनहास बारे पूरा पानी पानी डाल देन खिचड़ी। अरे आवत इनका सब दिन बताई, कहाँ गए, कौन है रे भगवती गाड़े? अरे मोरे माई, आ दिखाई जाना खन के गाड़ देब इनका सब जने के। विधायक, हमार ईंटा बचे के चाही बा। ईंटा, ईंटा बचे के चाही एक ईंटा करियन होए। मार, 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 मार। अरे बाप रे। रुक, रुक, रुक। खाना बरोते है। तो ये हमका काहे तोरे घर में आग लागी है? कहाँ से का फुट भगवती गाड़ू? हमार गलती ना है। खाना बना आग लागी है। ए, नहीं। लोगों से इतना ना चूल्हा बरत है आजकल। हमका का पता, हमारे घरे का चूल्हा बरा रहा। पहले सुनता है, मारे जिन, मारे जिन, क्या लगती? पहले मारा खपड़ा ये फाट जाए। अब इतना दिन होइ गए घरे में हमरे कबो चूल्हा बरा रहा ना। 3 दिन भूख लागा, खाना नहीं, बच्चों के जाना, चूल्हा बरता है, अरे, पहले बताए हो तो। मार भौजी। एकर गलती नहीं है, एकर गलती नहीं है। पूरा खाना हमारा आग लागी, आग लागी। हमका के तुम्हारे मारत हूँ? ये देखा, ये का बनावत रहे? एकदम खिचड़ी बनावत है, मारा नाश तू यार विधायक। खिचड़ी भौजी बना दे, हम तो देखा, देख, आग लग गया। तू यार विधायक गड़बड़ा गया है यार। तो एक तो कैसे चूल्हा ना देखान परता है, चूल्हा? अब हमका सबका का पता, अपने जिंदगी में कबो चूल्हा सूल्हा देखे न रहे। हमहू ना देखे रहे। ई साला जब से गैस नाश कर दे हा। अब बना खियाओ ना, जा गैस है लइका आवा, समझे कि गैस का तो ना मिलता है। काल गए रहे हेरे, देखो तो छेड़खानी में लिखा है, जेल में पड़ा रहे। थोड़ दे भी मुँह पकड़। तो यार हाँ यार, हमका पकड़ा था यार, हमार थोड़ी गलती है मैं। मारा पूरा ऊपर ही लकड़ी सब भेज दे, अब कहाँ से लाई, हेर के लाई का रहे हम? हाँ, कहाँ बोला, जाई? बोला, बोला। अगर खाए खोए, तब जा हेर के एकर गलती है, तब एकर गलती है, एकर गलती है। ई हमका देख, देख, का तोरे घरे में आग लाग बाटे। भौजी, इनकर गलती है। देखता देख रहा है, ना चूल्हा तो का सब अब हमका का पता तू चूल्हा पास खाना बनउबू। वही तो। हम तो जानत रहे गैस बा घरे में। पता महा सूरज पूर्व पौ पश्चिम हम जानत रहे जा लइका आवा ना तो मात मात एक देखा, एकर गलती है। एकर गलती। जात है नहीं है। जात है। जा तुरंत हेर लइका आवा। ए, चल ना यार, भले चूल्हा ठंडा हो जाए, लेकिन ये गरमान में है। आओ भगवती गाड़ू, तोहका आज बताए, खाना ना तो कोपर चटाउब हम, खाना ना तो कोपर चटाइ देब, मारे पूरा नाश कर देन। बताओ, खाना बनावत रहे, महू भेज देन, पूरा हमार लकड़ी कंडी सब मार नाश कर देन। अब कहाँ से बनाई हम? ये तो पागल है भगवती गाड़ा।